रात में 1 बजे तक बैठ के मोबाइल चुम्मत हैं सारे, और सबेरे 9 बजे तक सोइहैं। यही खातिर तोहें पाल पोस के एतना बड़ा किहेन ससुर, नालायक, नाकारा, कुपंथी सारे नहीं के। ये रात रात भर मोबाइल चुम्मे और हम दिन भर खेते टहल करी। भाग जाओ हमरे घर से, नहीं तो ऊ मार मारब कि देहिया भर टूट जाई तोहार सार नहीं के। भाग यहाँ से जल्दी। तू जन्म लइ लिहो सार, हमार कुल खानदान उजागिर होइ गए। मोबाइल चुम्मे इनके सार के गुजर बसर होई, चपरहा सारे कलजुगहा देश के। उ हमारा व्यक्तिगत मसला हुए बप्पा, एका जाने रहो। उ पहाड़ कौनो टीका टिप्पणी हम हरगिज बर्दाश्त न करब। जास्ती करे के कोशिश न किहो, का बताई देत न, ठीक न खाई। हमसे अजुराए के कोशिश न किहो टिल्लू, एका बताई देत है। एक बात एका दुइनो कान खोल के अपने दिमाग में डाल लिहो कि जब तक तू हमार कमाई खात हो, तब तक तोहार कुछ व्यक्तिगत नहीं है। जौन हम चाहूंगा, जैसा हम चाहूंगा, वैसा ही होगा हमरे घर के अंदर। अगर उसको नहीं मानना है तो निकल जाओ आज हमरे घर से। का होइगा रामदीन भइया? अरे जवान जहिल लड़िका के ऊपर लाठी डंडा नाई उठावे के चाही भइया। तनका धीरज धरो, ठंड राखव दिमाग। अब उमरिया अवस्था तोहार दूसर होइ गए बा, अब यह उम्र में इतना रिस्क ठीक नाई है भइया। का बताई दी पेलई बाबू, अब पानी नेकुनक ऊपर चला गया है, बर्दाश्त के बाहर चली गया है बात। या सार रात में 1-1, 2-2 बजे तक बैठ के वह मोबाइलिया चुम्मत है सार हो, हमरा नींद हराम किहे रहत है सार चपरहा ई। मने सबेरे 4 बजे हम उठ के गए हैं, बिगहा भर गेहूं काट के बान्ह के लौट आए हैं, अबहीं तक सारे परा सोवत हैं, तब का करी इनका? जवन तू बताओ तवन करी। मोबाइल चुम्मे खरती इतना बड़ा भय है सार ये। मने तू मोबाइलिया चुम्मत हो टिल्लू? अरे कौनो चुम्मे वाली चीज चुम्मत हो तब तो तोहरे बप्पा बर्दाश्त कइ लेते। ई मोबाइलिया चुम्मे तू का पावत हो भइया? ई कवन नवा नवा रास्ता इख्तियार किहे लियत बाटे आजकल के लड़के, कुछ समझे में नाहीं आवत कि इन्हें का कह दिया है। हाँ, बतिया तो सही कहत बाटे चिरौंजी लाल कि जैसे प्लास्टिक के मोबाइल चुम्मे तुहें कवन रस मिलत बा भइया, कौनो यस काम करो कि तुहें कुछ लाभ होए, तब तो देखे सुने में नीको लागे। ई कुल काम ठीक नाहीं है, एका बंद कर दियो, ठीक है? अब जौन तोहरे बप्पा कहे वही हिसाब किताब से चलो, यक्के जने तू बाटो ला जाए का, तू मोबाइल चुम्मे के पीछे दीवाना हुअन चला जात बाटो। ए काका, बिना अकिल बुद्धि के कौनो बात टिल्लू बर्दाश्त नाहीं करिहैं। अब्बे इज्जत सम्मान केहू कर राखब नाहीं। जौन मुँह में आई तौने बोलब, एका बताई जाइत है। जब तक हमारी गर्लफ्रेंड को नींद नहीं आ जाती है, तब तक मैं सोता नहीं हूँ। उसको सुलाने के बाद ही सोना रहता है हमको, चाहे 1 बजे, चाहे 2 बजे, चाहे सबेर होइ जाए। यकरे बीच में केहू परे नाहीं, ठीक न खाई, एका बताई जाइत है। यका हम कौनो कीमत पर बर्दाश्त नाहीं करब, चाहे बप्पा हो, चाहे अम्मा हो, चाहे गाँव गिराँव के हुए। अच्छा, अच्छा, तो यह मेर के बात है। जाओ रामदीन, तू समझ पौता नाहीं हो। टिल्लू मोबाइलिया नाहीं चुम्मते भइया, जब अपहार फोनवा आवत है तब वका चुम्मत है। बात समझता नाहीं हो तू। तब ई तो और गलत बात है टिल्लू, जैसे अपने घरे दुआरे खेत बारी का कुल टहल गोलियाए लियो पहिले, ओकरे बाद तू 24 घंटा बैठ के मोबाइलिया चुम्मो चाहे चाटो, चाहे नून मिर्चा लगा के ओका लील जाओ, पेटवा में धरे रहम नास भनई के। घरा दुअरवा बिलाई तब एका कुल बर्दाश्त नाहीं करिहैं तोहरे दादा। पहिले एक टहल कुल आपन कंप्लीट कर लियो, ओकरे बाद उहव एक टहल मान के आपन करा करव एक किनारे बैठ के। नहीं, नहीं, ई कुल तो ना है पाई, साफ कहना, सुखी रहना। यही घर दुआर और टहल बूझ के चक्कर में एकरे पहले वाली अपने मौसी से बतुआए लाग। दोबारा उसने ना तो कभी हमारा फोन रिसीव किया है, ना घुमाए के फोन किया है। हम कौनो खतरा मोल नाहीं लीन चाहित, एका स्पष्ट बताए जाइत है। तोरे सब चाहे खुश रहो, चाहे रिसिहा रहो। तू एक काम करो, हमरे घर से हिलागे निकल जाओ, जाओ तू मोबाइल चुम्मो चाहे उजह जाओ सार, हमसे कौनो मतलब नाहीं है। दियख ही न पड़े, तोहार शकल हमें देखाए न पड़ जाए, नाहीं तब हमसे बुरा तो ठहरी नाहीं है गाँव तोहरे लिए। भाग जा यहाँ से तू हिलागे। हाँ चला तो जाबे करब, तोहरे यह करनी पर एक्कौ घंटा नाहीं रुकब हम। अरे छोड़ा, जाए दियो, बहुत जने के देखेन, तू ही बाकी बाटे देखे करती। जवन करम तोहार बाय ना, भूखन मर जाबो, दाना बिना मांगे भीख न पइबो ससुर, लंकस देख परी तोहार चूतर, गदहा सारे भाग गई हैं ये। ना, ना रामदीन, यह मेर न बोलब, इतना उखड़हर बोलब ठीक है नाई। जैसे यह सार भाग जइहैं तबो तुहें कष्ट होई, सारा संसार तुहें कही। इनका कौनो मेर जोड़ घटाए के कइ दो बियाह वही लड़किनिया से जौने से बतुआत बाटे। बस 6 महीना में तो ये तीर होइ जइहैं, जौने मोबाइल चुम्मत बाटे ना, सारा चुम्मब चाटब घुसर जाई इनके अंदर। तो तू एक काम करब, यही लगन में न निपटा दो। हाँ, हाँ, पेलई काका, यसे नीक कौनो सलाह होइ नाहीं सकत। रामदीन भइया, यह बात के तो गारंटी तुहें देइत है, तोहार मन कहे लिख लियो कहूँ कि जउ वह लड़किन से इनके बियाह तो कइ पायो कौनो मेर। अरे तो 6 महीना के बाद ये नेकुनक बलिया घसरत तोहरे लगे अइहैं। ई बात के पूरी पूरी गारंटी है। टिल्लू भैया, अब जाओ तू खेते बारी टहल बूझ करो, ई मोबाइल चुम्मा चाटे से तुम्हें बहुत जल्दी फुर्सत देवा दीन जाई हमरे सब, बिल्कुल लोड लेबे न करो, जाओ। जब यह मेर तोरे सब करवाइ देते तो रामो राम हमार पूरा मामिलवा गंठ जात। केतना वका मोहाइत है तेकर कौनो अंदाजा हइये नाई है। वका हम देखब तू केतना का मोहात हौ। जाओ गोहूँ लदवा के लइके आओ, दमावे के इंतजाम करब सार, हम देखी था कुछ रास्ता निकाली था तोहार। तू मानि गयो बप्पा, अब चिंता न करो। अब्बे गोहुआ हुआ दमाए के भूसवा गोहुआ कुल ढोए ढाए घर में भर जाइत है, तू हालो न बैठो, खाली देखत जाओ। हमरे जंगरे वंगरे कमी ना है, देहिया में निछान जंगरे जांगर भरा है।